वो ज्यादा बोलता, पैसा कब देबा, ई बतावा बस। ज्यादा बोलते का करबे बे? वो मार खावा, जान ल्या। अरे, टाइम है, जौन करत हो, कइ ल्या, ठीक है, रख फोन। अरे यार। यार भैया, धनवा काटे के टाइमिया होइ गया है। धनवा पगला उगला गया है का बे? अरे, वहाँ गेहुआ जौन काटे चलते हैं। हाँ, चला काटा। हाँ, चला। धान के यहाँ बता दा भाई, गेहूं के यहाँ धान हमका बतावत नहीं। अरे, वो भूल जाए तो कहीं का। ए बे, रुक, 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 रुक। का भा? अबे तो पगला उगला गया है का, हमको बताओ। का भा? पगला उगला गया है का, कहाँ बिचवा में चापत है तू? बिचवा में जगह रहे, घसोड़ दी। जगह रहा तो देखा दुखा नहीं है का? बिना दिखाने लइके जाते सही। दिखा जाए तो तोरे बाप के रोड है का, हम चापे चला जाता बिचवा में, ना, इतना जगह ये छोड़ के। तोरे अम्मा की योगदान है एमा। अब ज्यादा बोलता है। चला निकल रहा है मुझसे। का ज्यादा बोलते हैं यार? निकल पहले यहीं से। जा तो अबे यार, हम घुमावत है, निकले का ही। हाँ, चला निकल ना जल्दी से। साइकिल घुमावत है। हाँ, घुमावा अपन। हाँ। अभी बीच में चापा जा, भाग जा। जा, निकल रहा है यहाँ से। चला हो, दरतिया बे नहीं लाए का? अरे यार भैया, वो भूल गए। चला, अम्मा ला फोन लगा दे, लेके आई है ना। ठीक है। का बे, तो एकदम में पगलाइन गया है लागत है हमका। का बा? अबे तोका समझाए, तोरे समझ में नहीं आता है का? समझ में का यार, हम आपन घुमावत है साइकिल। घुमावत है तो हमरे चाप दे लाई के। चाप देबे करा, वैसे चल जाए पहले तो। अरे के मार सारे के, भाग, भाग, भाग। अरे भाई, ये जूता देख के मारत होता। मार दिखा भैया चप्पलिए से। जा यार, एका धो ली जल्दी जल्दी। कहूँ जाबे का? हाँ यार, जाए के है यार। अच्छा, कहाँ जाबे? ससुरारी जाबे यार। महू के लिए आई चले यार। हाँ हो, चला मिठाई खवाओ, तुहूँ के लिए आई चले के है। हाँ। चला, हो गया। चला। जा यार, एका उठा ली जाने। उठावा। अरे। चला, चला, चला। हट दे तो छोड़। मेरी जान पकड़ दे, गड़ुआ ताए तनी के। चला। हाँ। कस है, रुका, रुका, रुका। का भा भैया? ये काहे उठाए ले जाता हो? धोए है यार। धोए यहाँ तो का भवा? का एका उठाए ले जाता है? हाँ यार, माटी लग जाई यार एमा। एका जैसे गंदा ही ना, एमा गंदा हो जाई का? और का यार, ससुरारी जाए के माटी लग जाई तो? कब एका साइकिल ये ससुराइया में पाए है का? पगला उगला गया का बे? आजकल के ससुरारी में साइकिल देत है। तो? गाड़ी के जमाना में साइकिल नहीं है। तो ई काहे ना टांग के ले जाता, एकदम मेहरारू के नहीं सेवा पानी करता है का? अरे यार, गंदी हो जाई, कहते धोए है यार, माटी लग जाई। ए, तो? गंदा हो जाई तो उठाएंगे ले जा बार बार। हाँ बे, ले जा, तू उसे का निकल ले यहाँ से। कल्लू के बेटवा आया है यहाँ लड़का, निकल ले। यार, निकलत तो है ये। यार, बहुत बड़ा तो दिमाग है ना, चोर ससुर। चला भाई, खावा चली। का कहता हो? अरे यार भैया, कहते यार, इतना दिन से कर्जवा ले है यार, पैसवा दे दे यार। तू के बोलता? पहले नाम बतावा अपन, कौन कर्जवा बे? अरे यार, जौन लेहे रहा, घरा बनवावत रहा। अच्छा, तू खेलावन बोलता का? हाँ, हाँ, हाँ। अरे, जब तोसे ले रहे कर्जा, तब ले रहे, ठीक है? आप पैसा के बारे में फोन ना करा, ना वो मार, मार, रख। हाँ, रखा दे, तोसे मिली थी। अरे यार, हम तो लूट गए, बर्बाद हो गए, माँ, मेहररुआ बहुत मारी पैसवा यार, फंस गए। का बा भैया, खिलावन? अरे यार भैया, कहते एक जने के पैसा दे रहे यार भैया। हाँ। पैसवे ना देता है यार, कहता है ज्यादा बोलबे तो मरबो करब। ऐसी बात क्या यार? हाँ यार। हमारे रहते हुए? हाँ यार, ऐसने कहा नहीं। का बात करता है? हाँ, कहा फोन लगाई। अरे फोन बाद में लगाया भैया, पहले ई बतावा, अगर तुका पैसा दिया दिन, तो हमका कितना देब्या? 10 पैंट दे दे। पैंट और शर्टवा के जाइयो? अरे यार, वो 10 पैंट। 10 पैंट? हाँ। तो अच्छा, 10% कहा था? हाँ। पागल, इस तरह बोला ना, तो तोका लुटिए है भाई, बोला है, भाई नहीं करत। अच्छा, वही फोन आता है का? हाँ यार। ला बात करते हैं, यहाँ ला। ला करा। रुक जा, रुक जा, बता, उठावत है फोन। हेलो। हाँ, हेलो। हाँ भैया, कल्लू बोलता है? हाँ, कल्लुए बोलते, का हुआ? पहचाने हम के बोलते हैं? के बोलता, हमका का बता बे? वह प्रदीप बोलते हैं। कौन प्रदीप लड़ाऊ बोलता भोसड़ी? अरे यार, ए, ठीक से बोला पहला नंबर। का ठीक से बोली बे? का करे फोन लगवाए यार? अरे यार, पैसा ले आ यार, उनका का राम खिलावन का। हाँ, ले तो है। तो उनके पैसवा काहे नहीं देता हो? पैसवा तो यही में करे आगा। हाँ। तो तुम लेता हो कि का है यार? अरे यार, पहले इज्जत से बात करा, ठीक है? इज्जत का, हम इज्जत, हम मुड़ी उड़ी बनवाई का इज्जत है तोरे? तू ज्यादा बोलता, पैसा कब देबा, ई बतावा बस। ज्यादा बोलते का करबे बे? तू मार खाबा, जान ल्या। अरे, टाइम है, जौन करत हो कइला, ठीक है? रख फोन। अरे यार, ई तो साला यार, बड़ा यार हरामी है यार। अबे सालू तो बहुत बहकत रहा। का बहकत रहे यार, लेकिन यार, इस तरह नहीं जानत रहे यार। तू का करे, सब आदमी पैसा देते है यार। अरे यार, वो मजदूरी रही तो दई दीन ही। के के मजदूरी रही? उन्हीं के मजबूरी रही यार, भूल। अरे यार, तो इस तरह का कहा था, मजदूरी रही, मजबूरी रही हो कहे। अरे यार, तो भूल। बस साले, तोका लुटबे करिए, भाग यहाँ से। अरे, अरे यार, लेकिन हमहू के सार गरियावत है। माफिया उफिया लागत है। तो भैया रे नमस्ते। आप सबका अगर वीडियो अच्छा लाग हो तो भैया रे लाइक करा और पूरा सब्सक्राइब करा। सब्सक्राइब करा, प्लस पूरा फैलाई द्या पूरा यूपी में। अवधी भाषा अपन पूरा फैल जाए, चाहे पूरे भारत में। एकदम जान अब भैया, हमार जौन गलती होई, फैलाई द्या। ठीक है। अब आप सबका हम नेक्स्ट वीडियो में फिर एकदम इहू अच्छी अच्छी लेके आउब। कल। ठीक है भैया, जौन गलती होई, माफ तो भैया, चला मिली था बाद में, लाइक, शेयर, कमेंट करा, दबाइए। फिर से मिला। चला, निकल ला। निकल जा।